आज उहे पता लागे चुनाव में के जीता है, के हारा है। ए पहलवान बाबा, मेहरारू के गहना गुरिया बेच के लड़ा ही चुनाव, इज्जत पानी राखे महाराज। अगर हार गए तो बर्बादे हो जाबे एकदम से हम। अरे मुरारी भाईवा, तू तो चुनाव हार गया जानत हुआ तो। वा देखा, टीवी में बतावत हा जानत हुआ तो। का कहत हा, हार गए? अरे राम हो। अरे भैया, का होइ गया इनका? अरे दुलहिन, चुनाव में हार गए, सुनते मान तो हाय राम कह के पहुड़ गए। अरे दखनहा भौजी, देखा है कि गए जानत हुआ तो। हे मुरारी, ए, उठता काहे नहीं, बोलत काहे नहीं ना? मुरारी? कहो मुरारी भैवा, ए भैवा, कहो मुरारी, चल बसे का जानत हुआ चुनाव हारे के टेंशन में आइके। अरे राम हो, चक्कर आइगा, बेहोश हो गया एकदम से। थोड़ी देर और अगर होश में ना होइत, तो आज हमरे होली हड़ाइन होइ जात। सब ये गांव देश के मनई कहते कि ऐसे बपवा रहन चुनाव में हार के तो मर गया, ऐसे बेटवा चुनाव में हार गया तो खीस निपोर के मर गया। आज अपने खानदान की इज्जत पानी हम बचा ले है। के जीता? पद्दन पहलवान जीत गए जानत हुआ तो, 10,000 वोटे से आगे चलत रहे। हम कौथे नंबर पर है? अरे तू नंबर के बात करता है, तोहार तो कौनो नामे निशान नहीं रहन हुआ जानत हुआ तो। हमारे सब वोटवे आखिर गए तो गए कहाँ? तू तो दे रहे वोटवा कि तू नहीं दे रहा ससुर हमका वोटवा? माइक माछ कहत ही मुरारी, तुहिन का वोट देहे हम जानत हो तो, और केहू को वोट नहीं देहे। का 2-3 हजार वोट नहीं पा रहे हम? 2-3 हजार नहीं, दुइ तीन वोट पा रहे कुल जानत हुआ तो। तीन वोट? एक ठी हमार होइगा, एक ठी दखनहा के होइगा, एक ठी तू कहत हा तू देहा तो हा होइगा। कहो बुढ़ऊ, संझा सुबेरे मुर्गा दारू खाया हमार, और वोट दे दहा दूसरे का, कुल तीन वोट मिला है हमका। तोहार वोटवा कहाँ चला गया चौथा? वोटवा तो हम तुहिन के देहे मुरारी बेटवा, लेकिन वही जूता के निशान के बगलिया लागत है पनही वाला निशनवा रहन, हम गलती से पनही वाला दबा देहे, हमका फुरान नहीं बेटवा। अच्छा, फुरान नहीं। अबहीं आधी रात में दारू गिलसिया में दे दे तो बता देबे कि हमरे के मा कम बा। उ तुका फुरात है। आ दिन में वोट दे चलाया, जूता के बगली पनही में, उ तुका नहीं फुरान। चश्मवा घरहिन भुलाए गए रहे बेटवा, यही से फुरान नहीं, जूता पनही में अंतर नहीं समझ पाए हम। हमका इहे निसनवे होए, वही हम दबा देहे। जब तो हम मना करत रहे, जब तो हम मना करत रहे चुनाव जिन लड़ा, तो कहे नहीं, हमार तो पूर्वजन से चुनाव की नेतागिरी चली आवती है। हमरे आजा बाबा चुनाव लड़त लड़त मर गए, हमहू लड़बे। हमार गहनो गुरिया ले गए, सब बेचिए, कहे जीत जाब तो 1-1 किलो के गहना बनवा के देब, ओहो सब चला गया। यही चुनाव के चक्कर में जौन कुछ रहन इनके आजा बाबा लीप देहे, जौन कुछ बचा रहन ये लीपत चला आवत है, और जीत नहीं एको जने बताई। चुप रह तू, तोहरे तो ई टेंशन लागी है, हमरे तो टेंशन लागी है कि खेती बाड़ी आजा बाबा बेचिन देहे, घर दुआर बाप बेच के चला गया, और जौन गहरा गुरिया रहन हम बेच देहे। अब कुछ बचे नहीं ना, काल के हमार बेटवा परंपरा आगे बढ़ाइस, चुनाव में खड़ा भा, तो का बेच के चुनाव लड़े, ई हमरे टेंशन सतावती है। अब हमरे परंपरा की इज्जत दांव पे लाग गए है। का पता आगे चल के हमार बेटवा चुनाव जीत जाए, परिवार के परंपरा के नाम रोशन कर दिए। इहे बतिया, इहे बतिया हमरे बाबू कहत कहत मर गए कि हमार बेटवा मुरारी इहे चुनाव जीत के हमार नाम रोशन करे, परिवार के परंपरा के नाम रोशन करे। आज अगर बाबू हमरे होते तो आज पक्का रहन मर जाते। तीन वोट सुन लेते ना तो उनके हार्ट अटैक पर जाती है। पाप के भागीदार हमइन होइत। अब हमरे परंपरा पे संकट आ गया है। हमार बेटवा अब का बेच के चुनाव लड़े, परंपरा के नाम रोशन करे। तुहिन का बेच के चुनाव लड़े दोना गाड़ू, चुनाव हार गया है, ओके टेंशन नहीं ना इनका। अबे आगे परंपरा देखता है और बेचे के जुगाड़ करता है। खाए के नहीं ना, नहाए तड़के है। अरे तू नहके परेशान होती है, कबो न कबो केहू न केहू तो परिवार में जीते, केहू न केहू तो परंपरा के नाम रोशन करे। तब ताई ना, तब ताई तू रोडे भीख मांगे लायक हो जाबे। अरे भैवा, भौजी सही कहत यहाँ जानत हुआ कि जब कुछ रहबे न करबे, चुनौना काहे से लड़बे जानत हुआ तो। और का मुरारी बेटवा, दुल्हनिया गलत थोड़ी कहती है, सहिए कहती है। तो बोले जिन बुढ़ऊ, तोहरे ऊपर हम पितकोपे ही, और हमसे बोले जिन तू। गांड़ तोड़ मेहनत कई डाए है चुनाव में, आ वोट तीन ठी मिला ससुर। जेकरे खिया जाई, सब कहा मुरारी तुहिन का देब, तुहिन का वोट देब। हम तो जानत रहे ससुर कि जीता हुआ प्रत्याशी है हम। जितना जने हमार मुर्गा दारू खाए हैं ना, हम तो भगवान से मनावत है उनके पेट छोड़ दिए। अब 1 महीना, 2 महीना लगातार छोड़े रहे। मुरारी भाई, लड्डुआ उड्डुआ कब मिले? सरऊ, चुनाव हार गए, ये लड्डू खाए आवा है, आवा है मजा लिए हमारे। दखिनही, ला एकरे ऊपर दू ठी कुकुर छोड़ देता।